कहाँ गइस रे? आइत है हो, आइत है। काहे पे चिल्लात हो? मर खोपड़ी फारे हो। का डिंडियात हो? डिंडियात है रे, हाँ? क्या डिंडियात है? तार नहीं के हुआ धनवे के तेरे हम फोन करे थे बार बार, और मोबाइल उठा उठा स्विच के ऑफ कर देत हो। एको दिन बार एको नहीं कहो कि हाँ, लो फोनवे पे सुन ली का कहा था। और धनवा बैठाओ कहना वो काम हुआ? कब बैठी हमार धनवा? जब पूरा जवार बहन बैठ जाए, पूरा इलाका बैठ जाए, तब बैठी है। अरे रुके रहो तो यार, पनिया बरस जाए तो बैठवाए देवे, तोहर मार धनवे निकर आ जात है। अरे एक दुइ दिन के मोहलत दिया हो कि वैसे बस? एक दुइ दिन के मौका हम एको दिन के दे ना पावे भैया। अगर बैठवावे को तो बैठवाओ, नहीं दूसर मजदूर हम हेर लेई। और हम जौन तुहका दिहा हन एडवांस में 1500 रुपया, उ 1500 रुपया यही आज संझई के लेके आके दे दिहो हमें। अब बोले के न पड़े, दोबारा आवे के न पड़े, घर न कांदे। बार बार हम 100 रुपया के तेल डला के हियाँ आई थे, तुम्हें बार बार बुलावे, और जब होता तो कहूँ बताए देते हैं कि आज गए हैं वहाँ तेरही खाए, कहूँ बताए देते हैं आज गए हैं अपने वहाँ नैहरे गए हैं, कहूँ सढ़वाने गए हैं बरही। ई कौन बात आए? रुपया लेके गोल हो, धान बैठावे के देर होत ही, पूरा जवार बहन बैठ जाए तब हमार धान बैठे हो। बस भैया, अब 2 दिन के मोहलत और दे दियो, अब हम तोहार बात एको सुनबे ना। और जो रुपया लिहा हन, तई रुपया के तोहार पूरा बैठवा देबे, 150 रुपया के तोहार हम दिहाड़ी और कम कर देबे। लेकिन अब ना एको जबान न कहो, पैसा तो हमरे पास होइगा है खर्च, गए ना बरही भी हन अपने वहाँ सढ़वाने में ही हन, ठीक है? और रुपया तो दे ना पाबे तोहार हम। ठीक है, तो अब हमार बात याद रखियो, अब देर ना किहो, और देर किहो तो तोहार अब जान लो, अब काल नारायण है, अब हम आगे अब बतावे ना अइबे सीधे। हाँ, समझ गए हो? 2 दिन के मोहलत देहेन भैया, अब ना अइबे तुम्हें बुलावे, अब ना अइबे, अब ना यही खेलावन बुलावे तुमका। अब देख लिहो, जौन हम 1500 दिया है, दुई गुना लेबे, जो गुना 3 दिन होइगा तो 2 दिन से अगर तीसरा दिन होइगा तो 1500 के 3000 हगिहो, और तब पता लागी जौन आज आए ना आए हमार बैठवावे। अब हम जाइत है, अब तोहरे दरवाजे पे खेलावन ना है बतावे। अभी तू जान लियो, कान खोल के बिल्कुल सुन लियो। हाँ, काहे से कि जब उनके हमरे पड़ोसी के खेत जब बोई जाई, धान बैठ जाई, तब ट्रैक्टर किधर से जाई? यह कैसे जाई? उड़ के जाई, हवाई जहाज होई जाई कि हमरे मुड़वा पे लेके जाई हो? कैसे जाबे हुआँ फौजदारी करबे, लाठी चलेबे तोहरे 2 दिन के, 2 दिन के, बस, बस, 2 हाँ, तो 2 दिन से 3 ना हो पावे। अब ई जान लिहो, अब खूने खौलत है। हाँ। अब हम जाइत है, अब नहीं जाओ, है, जाओ, जाओ भैया, ठीक है, ठीक है, अब हम जाइत है, बताए दिहन है। अब 2 से जो 3 होएगा, तो जान लो तो। हाँ, हाँ, जाओ, जाओ। और लुटावन वैसे नहीं है, 1500 रुपया दिहा, कोनो जीव ना ले लिहा हो, जौन अपना तमंगना को दिखाए हो। जाओ, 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 हम 2 से 3 अगर हो जाए तो अपन 2 के 3 देबे, अगर जो कहूँ कल ही अगर बैठवा दिहन, तो 2 के हम 1500 के 3000 ले लेबे। और जाओ, और ज्यादा धमकी वमकी ना दियो, तोरा धमकी के रात रात नहीं है, समझे हो है? हाँ, खरीद नहीं लियो है 1500 रुपया का। अपने यहाँ पूरा जमार भर बैठा है ना, एडवांस लेके इनके यहाँ। ठीक है, ठीक है, जाइत है अब, तुम्हें परेशानी नहीं है अब, अब हमार परेशानी है। अब तुम्हें का, तू तो वहाँ टांगे के बीच में टांग बंधा के पकड़ो और जाओ वहाँ सढ़वान घूमो, और हमें हमरे मुड़ो पे तो टेंशन है। जब दूसर कोई खेतवा वहाँ बैठवाए ले, तब केह के खेतवा में हम कुदाए लेके आपन जाबे ट्रैक्टरवा, तुम्हें का पता है? अब जाइत है, अब चले आयो काल, ना आयो तो तोहार खैर नहीं है। हाँ। हाँ भैया, जाओ, जाओ, आगे देखो, आगे देखो, नहीं भैंस आवत ही पे ठोक देहो, जाओ, जाओ, गाड़ी संभारो आगे, नहीं तो गड़हा है, कूद पड़ी हो। बस यही मेरे ग्राहक फाट पर थे, इनका चिटकरी पकड़े, यह हाल है। 1500 रुपया दे दीन, अपना यहाँ सुनाए गए हैं, जैसे मानो हमका खरीद लीन है। एक लोटा पानी ले आओ रे, तई प्यास लाग गा, इतनी देर में आए बकाए दीन। हाँ भैया, हमार वीडियो कस लाग? अगर ठीक ठाक लाग हुए तो जौन ललकनी कलरिया से कुल सब्सक्राइब लिखा क्लिक कर दियो और बगलिया में घंटिया लागे बस टनटनाए दियो।